अरे बेटवा, हम जानत है, एक दिन हमार नाम रोशन करबे, हमका तू घरे बैठा खवाउबे। अच्छा बताओ, कौन नौकरी पाया? ना बाबू, जौन आटे ना खेतवा जुआ में है। क्या हुआ? मोछी बार और सब झर जी अगर खेत में दिखाई पड़ा तो। ज्यादा तउआ में तड़ाक। ए, हाथ ना उठाए, बता देता हूँ। हाँ, और का करी यार, कुछ समझ में ना आया होता है हमारी। जान ला, मिनट मिनट समय नजदीकान जाती है। अब भाई मैच शुरू हो जाए, पैसा एक रुपया ना, ना सट्टा लगावे। अब केहू से मांगत तो देबो ना करिहैं। का हो प्रेम भाई? का बा? सट्टा ना लगावत है यार। का करी यार, पैसो ना बा यार। पैसा ना बा? हाँ यार। अरे तो यार, हम कहा तई लगावा यार, पैसा जौन हो हम देब यार। अरे यार, जीतता तो ना है ना इतना दिन से। अरे जीतत तो ना है ना यार, हमहू जानता है, लेकिन जानता है, भरोसा ना तोड़े के चाही। कुल मिला के देखा, उनके बेटवा, भगेलू बेटवा का। हाँ यार, इन्हन सारन के किस्मत बढ़िया है, बतावा। किस्मत तोहरो बढ़िया है। बस हाँ, दिमाग लगाओ बस यार। अरे और का दिमागे लगा के टीमिया लगाई थी। ना, रोज तू दिमाग ना लगावत रहे। देखा, हमरे कहे से आज वाले मैच पे सट्टा लगावा, वो एकदम तगड़ा से तगड़ा लगावा, मतलब ज्यादा से ज्यादा करा इन्वेस्ट, ताकि आवे तो एक्के दाम घस से आवे पूरा बराबर यार। तो यार, इतना पैसो ना आवे ना, अब देखा था 49 रुपये लगाओ बिना ना है ना, तू कहा था। अरे तो यार, 49 वाली बात छोड़ा, पैसा जौन लागे हम देता ही यार, बस ये जान ला। लेकिन भाई साहब, अगर पैसा ना दे पाओ तो खेत वो ले लेब तोहार। अरे वैसे कहाँ ना दे पाउबे यार, तो हाँ यार, दिमाग किस्मत आज जहाँ तक हमारा भरोसा है कि तू जीत जाबे। कहूँ? हाँ, हमारा मन कहता है कि आज तू जीतबे। चला ठीक है भाई, पैसा दे हमका। हैं? पैसा दे, आज टीम लगाओ, भियान उहान जीतब तो ले ले। हाँ भियान नहीं, 15 दिन, 10 दिन, जब मन कहे तब देहा, लेकिन मान के चला भाई, टीम जौन लगाया ना, हिसाब किताब से लगाया। अरे राजू, परेशान ना हुआ, कहता है आज किस्मत हमार चलती है, ये देखा 1 करोड़ हुआ तही। बिल्कुल, तू आज जैसे सही। एक काम करा, चला पैसा दी तोका, चला। चला। कितना लेबे? अब कम से कम 5-6 लाख रुपये दाइन दे यार। चल मारा यार, 10 लाख के खाली सट्टा जिन लगाया, तू बात करता 5-6 लाख। चला ठीक है यार, दुई जने वाला खेलब, जौन आमने सामने से खेला जाए। हाँ, हेड टू हेड मारा, सीधा 10 लाख के लगावा, पक्का जीतबे तू, चला। चल। बाबू हो, दिन में काम करवावत है, एक बात कही रिसियावत ना। बेटवा, अगर काम न करबे तो खाबे का तू? अच्छा बताओ, कौन काम? अच्छा ये बताओ बाबू, तू ना लखता कि हम कौनो काम के आपन नाम रोशन करी, जैसे अम्मा खाना ना बनवाई खोए, आय, हमरे ऊपर कुछ जिम्मेदारी आ जाए, और तू पोता पोती खिलावा, मतलब गदेल साथे हमेशा दिन में खेलत रहा। ससुर के नाती का करे, यह चीजें घुमा फिरा के बतावत है। अरे साले सोझे बताए तक बियाह करवाए दे हमारे। ससुर, ओ चुप, बस। अबे ट्रैक्टर आता गोहूँ मारे क्या है? हाँ तो बाबू, ये काम है, काम बतावत है, जानता, घुमाए फिराए कहा दी, तबो तो ना सोचता बियाह हो जाए, माए मुड़े के बाहर झड़ जाता है। एका मतलब बियाह में रवा किया तू? तो काम दमरी भरे के ना साले, करवैया। तो का करे, अपना कइ ले रहा बियाह? अरे धमाए आजा बाबा, हमरे बाबा पैसा वैसा रखे रहे, तब करवा देने। तो तू तो हमारा बाप है, का तू पैसा ना रखे, तू ना हमारा बियाह करा सकते? कतौ उड़ी नहीं जाती है, ये गेहुआ सेहुआ मार ले, अब की जुनून कह देते शादी। जुनून कह देता, बिना जानता लड़किए का जानता कह देबे का? लड़की ना, हजारों लड़की यहाँ। हाँ तो बाबू दिखाई दे फोटो। फोटो ये है ना, ना, यहाँ ना ले, मोबाइल में बा हमरे। मतलब तय है माँ बियाह? हाँ सर, एकदम तय है, दिन बार तारीख, तारीख वारीख रख उठा है सब। कै तारीख के बा बताई दे? 16 तारीख का। 16 तारीख के जून में? हाँ। तू घोड़ा वोड़ा के हाथी होती? नहीं, गधा ही तरी। ससुर के नाती कमाए धमाए के एको पैसा ना है। का इनके भी हम घोड़ा हाथी कह दे हम। तो तू तो बाटा के था बिना बाप आ फिर। अरे साले, जब बियाह पड़े तो 1 घंटा में जुगाड़ होइ के, 2 रोज में घंटा से। रखे है पैसों का बाबू? नहीं हुआ, फीस काढ़ब तोसी हम। तब फिर ठीक है, अब हमका ना जानता है, काम वाम करे के हमका बंद करवा दे, नहीं तो करिया हो जाए ना, तो बियाह में सब कहीं, "इधर दुल्हा करिया करिया है और टकला है।" अरे तो हम कहा बियाहवा कइ लउबे बेटा, तो ओका कैसे खवाउबे? बाद में हम कइ लेब ना, काम कइ लेब हम। अच्छा, बियाह के बाद जेसीबी बन जाबे तू? कहाँ जेसीबी बनब, आदमी रहबे की। मतलब, कहे मतलब जब बियाह ना करब, हम अटक के मरी खेते में ना? नहीं, तू कइ ला, भैकरा का बियाह नंबर ना आया, उनके छोट हैं, दोनों जने कइ ले ना काम वो। का साले पैदा करे यही ढेला धुने खातिर। उल्लू, हट चुप आराम करे घंटा। ससुर नाती। हम जानित ना, हमार बियाह अब के हो जाए के जून बस। ज्यादा रंग लगउबे साले, बियाह ना करवाउब तो है, बता देता ही हम। No, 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 no. ये तो आजो ना जीत, पैसो चला गा। अब का करी हम, कहाँ जाई? का हो प्रेम भाई, एक नंबर पे आए हो बा, देखा मोबाइल खोल के। ला तू देख लिया। अरे यार, नाराज ना हो, फिर लगाया यार। यार भाई, कुछ बचत नाहीं ना, के पे लगउबे अब? अरे खेतवा, पहले खेतवा कागजवा हमका दइ दे, ओकरे बाद फिर पैसा दे दे, फिर लगाए। No, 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 no. अरे तो ओका खेतवा कागजवा बाबू रखे हैं। अरे तो बाबू रखे हैं तो उसी का मतलब है यार, हमारा पैसा तो फिर 10 लाख तुरंत। अब देखा भाई, बदला जिन, तू तो कहा कि जौन अटे, 10-15 दिन बाद द्या। हाँ तो जीत जाते तब ना कहे रहे ना। अब हर एक बात थोड़ी यार 15 दिन रखब यार, हमारा पैसा चाहिए तुरंत के तुरंत, ना तोरे बाबू बुला देब हम। बाबू के ना बुला यार, बाबू अबे कहाँ खेते में काम करे। हाँ तो खेते में काम करेगा, हाँ तो हमका जमीन चाहिए तो आप बता दीजिए, एक 10 लाख रुपये दे दो जमीन। तो जमीन नहीं ले ले भाई, पैसा दे ना पाओ। हाँ तो ठीक है, कागज ओका हमरे घरे भाई पहुँच जाए चाहिए, ठीक है? हाँ ठीक है, पहुँचा दे। हाँ, और चाहत हो और पैसा तो बताया और दऊ दे। चला बताओ। तो एकदम लागत है दिन ढल के का। ओहो भगवान, तो 3 बजे। करे है लौंडे? का बा बाबू? अरे ससुर नाती चला आवा, ट्रैक्टर वाले आवे कहा तहा। गेहुआ माल न चलबे? अबे घाम बहुत है, चला हम आवत है। अच्छा, तोहरे घाम लागत है, मतलब तोहार चमड़ी है, मतलब हमरे चमड़ी नहीं ना साले। आ चुप्पे से अंधे चला आया खेते में, वैसे एक बाल्टी पानी लेता है, बता देता ही, पियास लागत है। के नींदिन दबाए रहत जब देखा तब। बाबू ले पनिया पी ले तो बोझवा उठावा। अबे ससुर के नाती, पूरा खेते भरे गोहूँ पानी डाए, जो आटा तो कब से लगत ही, पानी पिए के लावे क्या? आ ससुर अउती वहाँ छाता लेके आवत क्या तू? अरे बाबू, इतना तेज घाम आ, करियन हो जाब। 10 साले छाता चुप्पे, उठा बोल, चल। छाता ना धरब, हमरे घाम लाग जाए, हम करिया हो जाब। ले पानी पिया। हम का होत ही, हम का होत ही? ओए, धर चुप्पे छाता, बामू। ससुर के नाती। अपना तो बुढ़ाई गया, अब हमका बियाह करे क्या जानता। चुप मारे, धर, धर छाता, बता देता ही। हम ना, हम बोझ अबहीं न ढोब, संझक ढोब, घाम चला जाए तो। अरे संझवा भरी लहू आए के। तो संझवा तो खाबे कर, अबहीं खाए नहीं। ससुर के नाती। ले पनिया पी ले, गुस्सा शांत हो जाए। चुप्पे धाय जा, पहले पहुंच रहा तू। बाबू। हाँ बेटवा। अब तोहका खेते में काम ना करे को। अरे बेटवा, हम जानत है, एक दिन हमार नाम रोशन करबे, हमका तू घरे बैठा के खवाउबे। अच्छा बताओ, कौन नौकरी पाया? ना बाबू, जौन आते ना खेतवा जुआ में हार गए। जुआ में हार गया? हाँ। ससुर के नाती, तोहका तो जानत है साले लायक बेटवा निकल गया, तो तू सारे हम से नालायक निकल गया तू। हम कहत रहे बाबू ने कि ये जुआ खेलत ही ना, ना मानत रहा, वो मैचों में सट्टा लगावत रहे खूब। मारा सारे चापर कइ दा तू हमका। बतावा साले जुआ में हार गया तू खेत बारी सब? हाँ। हाँ, हाँ, बे कर, ससुर का ना, बे, निकल साले, भाग। चल। आया सारे संझा खाना भर ले आ तू। बाबू, पनिया पी ले। तू सारी देखे मन ना कहता है। हम कौन गलती किए बाटे? नहीं, तू गलती ना करे बाटू। अब जौन बचा है बाबू ना, ओका चल के हमको लिख दे। का बचा है? अरे अबे थोड़ी पूरा चला गया है, वो तो अपने हिस्सों में बेची है, आधा हमका लिख दे। No, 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 no. एमा का डाले है? अरे यार, ये भाई उड़ के पड़ गया है, और का डाले? फ्रिज के पानी लाए, फ्रिज के एकदम। हमके बाबू हमरे पियासा में तोका मयाइत बहुत की। बड़ा नीक करे हा, एक गिलास नहीं ले पाए हा, लाए हा बाल्टी। जाना भैंस होइ जाई ताले हम। मिलबे ना बाबू, गंदा रहन धोवे भी ना, हमके का धोई ओका। लाई जा धरा। आओ चला भाई, फिर आए हो 1 घंटा बाद काम करे, चला। चला, चली पहले देखी का का कहाँ शुरू है। को ए, ए, कल्लू रुका, तोरे लगे हम जाते रहे। हाँ, तो हमरे लगे जात हा तो नाम और चेहरा पर, हमरे ना जाओ करा, बता देता ही। अरे तो ऐसे कमवे बात काहे के नहीं जाई? कौन काम हम आया है? हमरे भाई गरवा के जानत हो, जुआ के लत लगवाए के ओका पैसा उधार दे दे के जुआ खेलावत है। अरे यार, हम कहीं तो उनका खेला? वो तो कहत रहन कि नहीं दे रहन पैसा उधार। हाँ, तो हमसे पैसा लेंगे, दे भाई, तुहू लेबे चाही, तुहू दे। पागल समझा का हमका? पागल समझे ना, पागल तो हइये है कुल घरो तू। दिमाग की दही ना करा, बता देता है। अरे दिमाग के दही होत ना तो बेच के कमाए लेता, समझे कि नहीं? जौन घूमत आ लिहड़ियन और एक बात बताए दी, जौन ता खेते के ऊपर नजर आए ना, हाँ। ओमा कबो नजर डाले जिन। ना डाले के नाई बा। हाँ, बता देता है ना, सुधार देब तो काम। का कहता, सुधार देबे? और का? तू हमका सुधार देबे? सुधार देबे करब। हाँ, तो हमार 10 लाख रुपये दे। दे? काहे कम दी, हम ली नहीं? हाँ, तो ना ली ना, तो बोलाऊ वाला ना होता तू, समझता है कि नहीं? हाँ, तो हमारा दिमाग ना खराब करा, बता देते ही। देखा था टोटी, उखाड़ के मारा, फूट फाट जाबे। मतलब तुमका टोटी से मरबे है? मतलब हमका उनका समझे का कि हम तो गुलामी करी, पैसा मांगी, उधार लिया है? गुलामी, गुलामी कुल घरव करबे, 5-6 दिन और रुका बस। अबे तो दसई बीस कागज आया है जमीनी के तोरे। आय, आय, लेकिन पौबे ना, ओपन करवा देते हैं स्टे। चाहे स्टे करा दा, चाहे पिस्टे करा दा। समझता, पावर यह इतना जाए, देखा नेट खोल के, वो हमरे नाम चढ़ चुकी है। कुछ ना, चढ़ी गए होए ना, तब वो कब्जो न करे देब। अरे चला कब्जा, कब्जा तोरे अगर जे आजा बाबा होइए, चियाड़ी से निकर के अइहे ना, भूतो परेत बन के ना, तबो वो ना रोक पइहे। सब ओझा, ओझा, ओझा साथी लई के करब कब्जा। कई ला दिखाई देब तो का। हाँ, तो जा। मारब ना हुआ, मोछिक बार और सब झर जी अगर खेत में दिखाई पड़े तो। ज्यादा तउआ बे दे तड़ाक। ए, हाथ ना उठे, बता देता है। हाँ, और उखड़ा तो ना, ना बच्चा ना, मैं फोड़ डाल, बता देता है तो का। तो आज जमीन तो पूरी ले ले, देखित का कह लेते हैं।